लाओ कुल ठिकवाए दिए ना, लाओ पहले रील्स बनाए दी, तेकरे बाद में घास भूसा लेके तब घरे जाई। हमार एको वीडियो नहीं डाल पाएन है। चटक चुंदरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। ना लया हरवा तू ना लया बेंदिया, ना लया हरवा तू ना लया बेंदिया। अकेले टिकवा लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। ना लाया कंगना ना लाया तू चूड़िया, ना लाया कंगना ना लाया तू चूड़िया। अकेली मुनेरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। ना लाया लहंगा ना लाया तू चोलिया, ना लाया लहंगा ना लाया तू चोलिया। अकेले चुनरी लइके का करबै राजा, अकेले चुनरी लइके का करबै राजा। ना लाया ननदी ना लाया तू देवर, ना लाया ननदी ना लाया तू देवर। अकेले तोहका लइके का करबै राजा, अकेले तोहका लइके का करबै राजा। चटक चुनरी लइके का करबै राजा, चटक चुनरी लइके का करबै राजा। हैं, खूब बढ़िया बना है, खूब बढ़िया। ई रिंग लाइटिया यही मारे मंगवाएन है कि हम खूब सुंदर देखाई, खूब सुंदर मटक मटक के नाची, खूब व्यू और खूब सब्सक्राइबर हमें मिले और मिलियन तक हमें पहुँचावे। लाओ तूर तार के धइ ली बैगी में, चली घरे। मोटकी, ए मोटकी भैंसिया, कहाँ मरि गे रे? अहि रे राम, ई तो अम्मा पिछुआए लिहिन बपई। अब का करब दादा, हमार रिंग लाइटिया देख के वैसे वह जरी के सुखाई जात हिन। तो तू यहाँ खड़ी होई के का करत हियो? अरे अब जानेन, रिलिया बनावत ही रिलिया। मोटकी, अब हम तोहा अपने घर में ना रखब, घर से बहरे निकाल दियब। कहन है काल तोहरे बुढ़ऊ के सराध ही है, जाओ गाँव भरिन के मेहरारून का कहिया न्योता। अब तो तू यह अपन डंडवा हुड्डवा लइके ही और गोल गोल थरिया लइके घूमत हियो तू। लाइट वाली थरिया मंगवाई लियो दादा, तब से तू केकरे माने के हयू? हे अम्मा, ऐसे कुल ना बोलो हम्मे, तहार पतोहिया होई अम्मा। का करी, हमार शौक सान है, यही मारे करी थे, पैसा कमाए बदे करी थे। हे अम्मा, पैसवा कमाबी तो तुहे कुल चीज सोने का बनवाए दियब। सबसे कह दियो कि हमें सब्सक्राइबर कइ दिए। हाँ, नहीं तो अरे तो बहुत पैसा सब मनई कमात है यही से। एका जाने रहू मोटका, अब हमार हाथ उठे वाला है। गली में जो अपन चाहत हो, जाओ गाँव न्योता दे आओ, और ठीक है, और आओ घरे, करो काम, काल तोरे बुढ़ऊ सराध है, नहीं अब्बा हम घरा दुअरवा छोड़ के कि तो अपना चली जाब, और कि तो तुहा भगाई दियब। ठीक है अम्मा, तू घरा चलो, हम चरवा काटे हैं, ले ली थे, वैसे कहे आई थे, वो आई थे घरे। हे मोटका हे, ई जौन तार थरिया प्लेटवा जौन मंगाए है लाइट वाला, एका उछिन्न कइ दियो, हमरे आँखी के आगे ना आवे, नहीं तूर तार बहाए दियब। हाँ अम्मा, इहू का लिहे जाई थे, वहीं गड़हिया में बहाए आइब। अपने मन के हुआ बेरही मोटका घौला रे हो, दलिद्दर घर के बिटिया, धन देखिन बौराए गई हैं। हाँ, ललकी घरे धई दी थे। दोपहरे काम काज कइके जब छुट्टी पाइबी, तो ललकी घरे आइब और यही रील बनाइब। ललका, ये ललका। का भवा जीजी? ये ललका, तुमसे एक ठो काम रहा। कवन काम है जीजी? हमरे काम लायक होई तो हम जरूर तहार साथ दियब। हे ललका, हमार बूढ़ा बहुत रिसही परथिन, हमारी रिंग लाइटिया और वीडियो बनाए थी, यही से तिर बड़ी रिसही पड़थिन। हम रील्स बनाई थे, कहिन कि अपनी डंडवा जाएगा कहूँ बहाए आओ, नहीं तूर तार बहाए दियब। हे बच्चा, कहूँ तूर बहाए दिया, इतना महंग के दी डंडवा मंगवाएन है बहिनी, 3-3.5 हजार का अपन पायल पुइल बेच के तोहरे घरा लुकवाई दी था। आज दोपहरे हम काम धंधा कइके छुट्टी पाइबी, तो तोहरे लगे आइबी, तो तोहरे घरे तोहरे कमरवा मा ई रील बनावा जाई आए ललका, और तुहूँ के सिखाई दियब, तोहरो मन कहत रहा तुहूँ बनायो। हाँ, जिज्जी हमरे घरे ई रिंग लाइटिया धइ दिए हैं, तो हम जिज्जी से चोरी चोरी हमहू रील बनावे के शुरू कर देब। यूट्यूबवा से देख के सीख लियब, हमहू रील बनाइब। का भे ललका, कुछ जवाब नाई दिहू, का वो अपने मने बतुआए डारत हिउ? अरे जीजी, कह दिहू ना तू छोट बात। अरे हम तहार देवरान होई, तू हमार जेठान हो, तोहरे आज्ञा के पालन करब मने, जौन तू कहबू तौन करब। धइ दियो जीजी हमरे कोठरी में, तोरे सामान का आँच न लागी। चलो ठीक है ललका, तू हमरे जीव में तसल्ली डाल दियो। अच्छा अब हम चली थे, काल हमरे सराध है, अब भिनउखा आई जायु। आए, खा पानी बनवावे के है, पूड़ी उड़ी बेले के रही, सब्जी उब्जी काटे के रही, मसाला वसाला पीसे के रही। आए, जाई दखिनही हो कह दी, आ चली अपने घरे, नाई हमार बूढ़ा बहुत गरियइहैं हमें। अच्छा जीजी तू जाओ, बिल्कुल टेंशन ना लिहो यह चीजी के। जब तहार मन कही दोपहरे ले, संझा ले, भिन्नही, जस तहार पहुँच हुई तस तू आयु, ठीक है? अच्छा ललका तब चली से, बहुत देर हुआ था। हाय रे दादा, ये का हम कितना दिन से सोचत रहन छुई के देखे का, आज हमें मौका मिल गवा। चलो अब ठीक है, अब एक ठो रील्स बनाई ली हमहू। 24 घंटा घूंघट में ओ माँ जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम इतना सासत सहब ना, खाई अपने मर्दा के कमाई डेराई काहे हो, खाई अपने मर्दा के कमाई डेराई काहे। हाय रे बहिनी, कितना सुंदर बना है। हम तो जानी नहीं पावत हन कि हम इतना सुंदर लागब, इतना सुंदर रील बनाइब। अब चलो, धइ दी थे रुमवा मा, रतिया में पाँच छह ठौरी बनाई ली। अब नहीं कहूँ बुढ़िया देख ली तो हमहू बोले, वैसे मोटका जिज्जी कितना गोरियावत ही। दुल्हन, ये दुल्हन। अरे बाप रे, अम्मा आई गई ना, अब का होई? ई का हुआ दुल्हन? होड्डा यस खड़ा है और थरिया है उज्जर उज्जर, हम लाइट चमकत है। कब मंगायु तू बहिनी? ऑनलाइन तो बहुत मीशो से कुल चीजिया मंगावत हियो। हे, ई कहूँ तो ना हुआ है, जौन बनवारी के मेहररुआ हथवा में लिहे गन्ना, उखड़ी, नरदहा, खाई, ताल, गड़हा, कुल लंग खड़ियाए खड़ियाए मटक मटक के बनावत ही। भली ना कहा पूछो बहिनी, वह तो ई हुआ है। कैसे पूछ के तू ई लिहू है? मोटके गुन सहूर सिखबू? हे अम्मा, ई हमार नाई हुए। मोटका जिज्जी के बूढ़ा ई उन्हें बहुत गरियावत बोलत रही, उनके ई तुरबे रही नहीं मारे। अब हमरे अपने घरा दे के गईन है अम्मा, लुकवा के धरे का। रुके रहो, जाई थे बनवारी के माई के लगे। और सुनो, तोरे भतारे के लगे फोन लगाई थे, कही दे अब अपने मन के होई गई है। रुकी रहो, तारो आज हम बोरिया बिस्तारा निकाली थे। हे अम्मा, ये हमें ना कहो, सलोनी के पापा हमें घर से निकाल दिए हैं। हे अम्मा, ये हमें ना करो, हम तो कुछ हुआ नहीं कहन है। हमार घर दुआर, तू हमसे बिना पूछे सबका सामान धरबू? रुके रहो, पहले जाई मोटका खबर ले आई, तब आई तो तोहरे लगे।